अरे मोरे रमऊ। अरे, बुढ़ऊ खतम हो गइन का? तो ना है हमार। जय भगवान की। तो ना है। यही दिन हमका इंतजार रहा, जान ला। जब तक के बुढ़ऊ दहने जियन है, हमरे सब जैसे जैसे जिए के लगा रहे हैं, का करो, का करो, का कर। देखा हम कैसे बूढ़ा करी थे, पूरा कसर बूढ़े से निकारब हम। जब तक जवानी रही, तब तक सम्हारे रहे। अब हमार बेटवा पतोह नालायक है, हमरे मरे के बाद पता नहीं का होए। ए बूढ़ी। का भा जी? लागत बा हमार दिन निचकाए के, बच्चा बचब ना। हाँ। लड़किया इतना नालायक है। अरे जी, ऐसे मत कही। रउआ मर जाए तो हम कौने डारे लागब? हे भगवान, हे भगवान, ऐसन दिन केहू के जिन लियाया। ये तो गरीबी में देखो तो हमर ब्लाउज फाट गया बा ससुर, पैसा नाहीं ने में रउरो के खोखी आवत है। सांसो फुलत बा का जी? अरे का करी बूढ़ी, बहुते फुलत, जियरा सकेते में बा। अब मर जाइब का? लागत दिन में आएगी। हम तो सोचा तनी ये जी, मर जाइब त हम कौन तू बेटवा पतोह मिलाए के हम रोवब कैसे मर जाइब त? हाँ? अरे राम हो राम, हमरा तो रोहू ना आवत, कैसे रोवब रउआ मर जाइब त? हमार त दिन बीतल बहुत भारी हो जाई ये दादा। ए बुढ़ऊ, रउआ त मर जाए त हमार बहुत अपमान होई, हम कैसे जियब? एगो त बेटवा पतोह हन, कुछ सुनबे नाई करतन, अपने मन के मनमानी करत हन। हमार त रोवे आँस ना गिरी। ए बुढ़ऊ, मरब जिन, अब रउए ले हमार आसरा बा, मर जाए त हम कौनी डर। अरे मोरे माई हो, अरे मोर बापाई। ए जी, बुढ़ऊ, ये भगवानी, त आँखिया कैसन हो जाता, आँखिया त उलट गइल बा, पुतरिया त हइये नइखे, भीतर चल गइल। ये दादा, अरे मोरे रमऊ, हमार त राम मरि गए। अरे मोरे बपई, ए मोरे रमऊ, अरे मोरे रमऊ। अरे, बुढ़ऊ खतम हो गइन का? तो ना है हमार। जय भगवान की। तो ना है। यही दिन हमका इंतजार रहा, जान ला। जब तक के बुढ़ऊ दहने जियन है, हमरे सब जैसे जैसे जिए के लगा रहे हैं, का करो, का करो, का कर। देखा हम कैसे बूढ़ा करी थे, पूरा कसर बूढ़े से निकारब हम। भले भल मर गया। मोरे रमऊ, हमार अरे, रमऊ ताकत ना। हमका लागत बुढ़ऊ खतम हो गया। रमऊ बोलतो ना। चला, अच्छा, मर गया बुढ़वा। अरे, हथवा गोड़वा अब बुढ़वा का मट्टी चल जाए, तब बुढ़िया हम खबर ले। का घेरा घेरा के मार। चला, ठीक बा, अच्छा, अरे, मर गया। मोर बपाई रे। अब हम कैसे अपन दुखवा सुनाई हमरे रमऊ के, हमरे दुखवा जे बुझे हमरे रमऊ। बाबू मर गया का अम्मा? तो हिया जे एको कहनवा ना सुनाई। बाबू। ए मोरे रमऊ। बाबू। अरे मोरे ए बाबू। रमऊ। अरे हमार बाबू। रमऊ बोलत नहीं के, देख रे दुल्हनिया, अखियो नहीं के खुलत रे रमऊ। अरे हमारे रमऊ। का भौजी, का भा? बाबू खतम हो गए। अरे हमारे रमऊ। हमार राम हमार छोड़ के चल गए रे रमऊ। ए भैया, ये हरे गान है। अबे तक लोग ढूंढ करत गए ना सके। हमार रमऊ छोड़ के चल गए रे रमऊ। अरे मोरे रमऊ, कवनी पिंजड़वा में लिहे बसेरवा, ये मोरे रमऊ। हाँ, हेलो। कैसे का भवा, कैसे रोवाई होता है? सुनाई मोरे रमऊ। कैसे रोवाई होता तुल? जल्दी आओ तो। अरे मोरे रमऊ। अच्छा, ठीक है, आवत है। हे भैया, चला, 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 आओ, चली। अरे मोरे रमऊ, अरे मोरे रमऊ। अरे मोरे राम हो, अरे मोरे भइया, कवनी पापा के गोहरउआ हमरे भइया, अइसन पतोहिया जे मिलिन हमरे भइया, हमरो करमवा जे फूट गइल रमऊ, हमके तू रंड़वा बनाई के तू भागा, ए मोरे रमऊ। का करबो, भगवान मर्जी रही। अरे मोरे रमऊ। जाना, अब चला इनका व्यवस्था करा, जाना। अरे मोरे रमऊ। भैया, व्यवस्था करना, कब तक आखिर ऐसे? केकरे कमइया जे खाइब हमरे रमऊ। अरे मोरे रमऊ। चारी ओर अनिहरिया जे कई के भागा, ए मोरे रमऊ। चुप रहो। कवनी पिंजड़वा चुप हो जा, अम्मा। में लुकाना, ए मोरे चुप हो जा, का करबो, भगवान की मर्जी है। शीशा अइसन दिल हमार तुरला ए रमऊ। चुप हो जा, जीरो। के हमरे हलिया जे लिहे हमरे रमऊ। चुप हो जा, अम्मा। हमार पतोहिया जे दुखवा ना समझे, ए हमरे रमऊ। चुप हो जा, जीरो, चुप हो जा। अरे हमरे रमऊ। चुप हो जा। अरे मोरे रमऊ, हमार रमऊ उठ के तो बैठ जाता, ए मोरे रमऊ, हम अपने गोहनवे लगाए जाता रमऊ। चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। चुप रहो। अरे, मुड़ पिराए लगे हमारा। चुप हो जा। चुप हो जा, माँ, चुप हो जा। अरे मोरे रमऊ। चुप हो जा, का करबो, भगवान के ना होत बा संतोष ए रनिया। भूसा अइसन कहुलत बाटे जे पेटवा, ए मोरे रमऊ। अब हमरे राम के कहाँ हम पाऊ, ए हमरे रमऊ। अखिया तू खोल के हमरे ओर देख लेता रमऊ। अखिया तू खोली के देख लेता रमऊ। हमके के निहारे मोरे रमऊ। तोहरे डगरवा निहारत रहे रमऊ। इतना सुंदर राम के हम अम्मा, चुप हो जा बाबू। ए मोरे रमऊ। जानकी, जाना, अब आगे के हमर बकरिया चरावे जे रमऊ। अरे मोरे रमऊ। अपने हमरा के कहवा जे छोड़ी के भाग हमरे रमऊ। चल, हमसे व्यवस्था के कर। हमर व्यवस्था बस ले चले। रे रमऊ। ले जा माई, ले जा। पकड़ भैया। मोरे रमऊ। अरे मोरे रमऊ, अरे मोर सरदारवा। भैया, अरे इनका बारह छाड़ा है। ले जाओ भैया। यहीं रखा। बांध। पकड़ा जाए भैया, पकड़ा। पकड़ा जाए। अरे मोरे मावा, अरे मोरे बुढ़वा, हमरे जे बुढ़वा के दीवाना भैया, हमार बुढ़वा निकुरी गावा रमऊ, हमरे भैया के, हमरे रमऊ के कहवा ले जाता रमऊ। अरे मोरे रमऊ, ए छेड़िया के दूधवा पियाए रहे रमऊ के। अरे मोरे रमऊ, अखिया तू खोली के देख लेता रमऊ, अपने रानियवा के। चुप रहो, का करबू, भगवान। अरे राम के जिन बांध हो, और सांस फूले लागे, अरे ए भाई, फुलवा ना लिया, फुलवा। हाँ, वहीं रखे कुर्सी पे। लेते आओ। अच्छा, मैं लेके आवा। हाँ, हाँ, कुर्सी में, कुर्सी पे ले आओ। हमरे रमऊ। रहल माता जी, रहल। हमरे रमऊ। अरे कमैया जे खाई हमरे रमऊ। अरे हमरे रमऊ, ए हमरे रमऊ, तू कहवा जात बाड़ा सज बज के रमऊ? अरे मोरे रमऊ। चुप रहा माता जी, चुप रहा। अरे मोरे रमऊ, हमार राम कजरवा लगाई के मरी गए, ओठ ललिया जे लगाई के सिंगरवा। मोरे रमऊ, एक बार मुहवा देखाई देता राम के। अरे मोरे रमऊ, तू केतना सज धज के जात हउआ रमऊ, हमरा के छोड़ी के भगता रमऊ। अरे भैया, ले चला। आजू तू रंगनवा उठला लिया, ए भैया, ले चला। लगाई के भगत हउआ, ए मोरे रमऊ। बीमार हो जाई। चला, चला, जा, जा, चला भैया। हाँ, भाग जा। तू रड़वा बनाए हमरे रमऊ, के कर कमैया जे भाई हमरे रमऊ। माता जी बगल हो जाए। अरे मोरे रमऊ, आ, आ, हमरे राम क्या खाना, हमरे राम। राम राम सत्य है। राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। राम नाम। राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, सत्य ही गत्य है, राम नाम सत्य है। बबुओ खतम होइ गए। अब घरे के देखे ताके, हम दुई भाई बाटी परदेसे ही रही थे। अब घरे आए रहे, सोचे रहे कुछ दिने रहबई, बाबू के सेवा करबई। बबुओ खतम होइ गए, तेरही बरही बीत गए बे, पैसो कौड़ी कुल खतम होइ गए तेरही बरही ले। का भैया? भैया ई कहत रहे कि अब घरे बैठे कौनो मतलब निकले न। हाँ भैया, वही है। अब दुई जनी वो बाटिन, माई बाटिन, खेती बाड़ी संभालिन नहीं। हाँ। आवा चली हम तू परदेस, कुछ पैसा कमावा जाए जाने। अब यहाँ अफसोस में बैठे कौनो मतलब निकले न। त निकल चली परदेस, आपन कारोबार संभाली, चार पैसे आवे मस्त जाने। भैया, जब चलई बाटे त आवा चली, काहे वहाँ गौना कुछ जात है ना दो तीन दिन। हाँ, तोहरे आशा देखत रहे और बैग वैग भर देहे यही। जाने? चले तो वहाँ गौना जात है ना, आवा चली, दू जनी यही माई के सेवा करबे करही। हाँ, चले, और का करे, जानते ही आखिर घरे बैठे कौनो मतलब निकले ना, आवा चली, बैग लेके आवत ही। हाँ। ए जानकी, जानकी। का हो? हम ई कहत रहे, हम दुनहु भाई जात ही परदेस, और तेरही में मजे पैसो खर्चे होई गवा बाटे। हाँ, हाँ। और बिना कमाने चले न, जानू। तो जात ही हम दुनहु जने कमाई, और तू माई के दुनहु जने ख्याल रखो। जा। ठीक बा? ठीक, जा, बहुत अच्छे ध्यान रखो। ठीक बा, हम चलत ही। जा, बड़ा बढ़िया मौका मिला हमका त। तू परदेस जा, इधर भैया हम अपन राज करब। अब बताओ बूढ़ा के अच्छे ढंग से हम। गायत्री। हाँ। अरे कहत रहे भैया, कहत रहे परदेस जाई तो गौना कुछ मनई जात रहे, हम सोचे सथवा में निकल जाई दुनू जने। ठीक बा, जाई आवा, तब जा, चला जा। भैया जात हन? हाँ, भैया जात हन और गौना दो तीन जने हैं, सोचे थे यही साथे निकल जावे। ठीक बा है। तो बैगी वैगी लिया, कपड़ा वपड़ा भर लिया। ठीक, माई से ना भेंट बात करबे का? ले आओ बैगी, तो जो माई थी बुला लिया हमने। अच्छा, बैगी लिया के देई। हाँ, लिया। ला बैगिया। देख माई कहाँ बा, बुला लिया। जाते माई बुला लिया। ये चैनियो फेल कहीं ना है। जे बुला लिया ते जे। मौका त अच्छा बाटे। अब ये सबे दुनू जने चला जाता है। अब हम सास रानी कैसन सताउब, रोए आंसू न आए। जात ही बुला लिया उन्हें, भेंट कइली ही तब जाई ही। जात ही। हमार राम त मरी गएन, दूगो हमार पतोह एतनी नालायक हैं, न टाइम से खाना देता रिसन, न टाइम से पानी देता रिसन, एकदम तरसाइन आवता रिसन सब चीज के। अब का करी, हमार कौनो अक्ल बुद्धि काम देत नइखे। एतना दुख देत हैं सब पतोह, कबो दिहा से खाए के, कहियो ऐसे उपवास से करा देता नहीं सब। अब ले त लइकन रहना स त तनी डेरात लजात रहली स, अब त लइकन चल जइहैं स परदेस त और हमरा के परेशान करी। पता नहीं रोटियो भतवा देइहैं स कि ना। ए अम्मा। का आइलू ह? चला तोहार बेटवा बोलावन भेंट करे बिदा। हाँ। हाँ। तैयार हो गए ना लोग? हाँ, चला, उठा। चला है लकड़िए लिहे चले। ना है लकड़िए रहाई दा, वहाँ ते ले चलते, चला। लिहे चली चूल्हा तर खाई दे। दा हम ले चलते हैं। रहे दा हम लेके चल जाब। दा हम ले चलते माया मत देखावा। ले चलते हैं। चला। जाए अम्मा, हम लकड़ी धई आई। अरे तो हमसे पूछ के धरबू कि हमार ऊपरे धई दे? भैया कहाँ? ए भैया। हमहू से जात ही परदेस कमाई। ठीक है बाबू। आखिर घरे बैठे का मतलब निकरे? ठीक बाटे। चल तो। चले, नहीं लेट होई। ठीक बा, जाए, अपन ध्यान दिहे हमार बाबू। ठीक बा। फोन करिहे बाबू। खुश रहा। और माई का अच्छे से ख्याल रखो ने। चला, जा, का माई तोहरे ही, हमार सबके नहुए अच्छे ध्यान देखा, तोहरे से भरोसे ही दुख तकलीफ कौनो पड़े नहीं पावे। चला। नहीं, माई का अच्छे ध्यान रख। परेशान मत हो, जा एकदम बिंदास कमा, तू उसमें आओ, चली ननकी, चला। चला अम्मा। चला अम्मा। भैया। किस खड़ा हुई है? चला लेट। खड़ा ही हुई है। महतारी अकेले ही बे, घरे में केहू बा नाई, लेकिन मजबूरी है, हमका से बाहर जाए नहीं पड़े, का किया जाए? का करबे? ना कमाबे तो उन्हें कर्जवा कहाँ देवाए, जौन लगाया सब ले ले। उहे तो मजबूरी यही बाटे। अब घर छोड़ के जाए के मन नाई चाहत बाटे। अब चली, ज्यादा टेंशन लेहे कौनो मतलब नहीं करे ले।